अरे आप लोग चाहवा पनिया तो पिया जाए, अब पकौड़िया हमारे बिटिया गरमे गरम छानिस ही, खावा जाए हो। देखा चाहवा पी के कि हमार बिटिया कैसन बनाए ही, आप लोग के पसंद आए कि नाहीं आई। ऐसे देखात तो बहुत नीक है, तो जब देखात इतना नीक है तो खाए में कितना नीक हुई। अरे ना पूछा समधिन, हमार बिटिया कुल चीज हर गुण ढंग में तेज बाटी, जौन वसे कराई लियो, ई नाहीं हो सकत है कि ना बोल दिए। कुल चीज में हमार बिटिया फॉरवर्ड ही, कुल चीज में। हाँ बस समधिन, हमें वैसे पतोहिया चाहबे करी कि हमें हमार घर दुआर कुल संभाल लिए, कुल चीज में तेज रहे, गुण ढंग में, सस सहूर में, हर चीज में। और ई बताओ तोहरे बिटिया का साफ सफाई मने है, आवत बाटे ना? अरे अब समधिन का बताई, ई घर दुआर देखत हो, वही के नाते चलत है। माटी के घर हुए माटी का, लेकिन यक्का कोना ई नाई है कि गन्हात हुए। कुल ओरिया हमार बिटिया लक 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 चमकाए रहत है। हमार बिटिया सर सफाई में हर चीज में हुए तो कही तो बहुत तेज है बहिनी, बहुत तेज। ये जाना हमारे घर का रौनक लई जाते हैं। अच्छा, ओके छोड़ो, चाहवा पिया जाए, चाहवा। हाँ, हाँ, पिया जात है। अरे अम्मा, चाहवा तो वाकई में रेस्टोरेंट के फेल करे। बड़ा नीक बा चाहवा अम्मा, तुम्हें नीक लाग? अरे भैया, अब का बताई, इतना नीक चाहवा लागत है, मना का तो एक भगोना बनवाए के पियाई। बहुत नीक बनावत ही माँ जान पतुआ है दादा, बहुत नीक। कहे नाहीं रहन समधिन, अब पीते सही में तोहरे सबका मना खुश होई जाए। ऐसा ऐसा हमार बिटिया हमारी वजह बनाए बनाए दिया थी। सही में तनका हमरा दिमाग में टेंशन रही नाहीं जात, तनी बार अइबो करत ना, चाय बारी पी ली था, खाना पानी खाई ली तो ओकरे हाथे ना, तो खुश होई जाला हमारी जियरा खुश है। अच्छा ठीक है, अब अपने बिटिया का बुलाई दे, हम जल्दी से देख लियाई, पसंद हुए तो कुल तय तमाम कई आई। हाँ समधिन, वही बुलाई था बिटिया का अपने। बहिनी, या बहिनी, आओ बाहर वहाँ। या देखो, आई गई हमारी बिटिया। आओ बच्ची, आओ, आओ, जाओ अपने सासू अम्मा के गोड़वा धइयो, जाओ, नमस्ते कहियो, गोड़ छुई के। ठीक है अम्मा, सासू अम्मा गोड़ धरी थे। खुश रहो बच्ची, खुश रहो। जी नमस्ते। या देखो समधिनिया हुआ हमारे बिटिया, बताओ आप लोग के पसंद है कि नहीं? अच्छा कुछ बोल बतुआई ले बिटिया से तब बताई वही लागे। हाँ बतावा जा सासू अम्मा, जौन पूछा जाए तौन हम बताइब, और जौन बताइब तौन सच बताइब, झूठ नाई बोलब सासू अम्मा। पूछा जाए का पूछे का है आपका? बहिनी हो कै तक पढ़े हियो? सासू अम्मा हम झूठ नाई बोलब, पाँच हम पास है, छह फेल होई गए। लेकिन हाँ, घर के और कौनो काम काज में हमें ना लेकिन नाई पइबो, कबो शिकायत के मौका नाई देब सासू अम्मा, इतना तो बताई देत है, गारंटी ले लेत है। साफ सफाई में घर के कुल चीज आवत है ना, कबो आप रे नाई कह पइबो, कबो बोले के मौका नाई पइबो सासू अम्मा। समधिन हमारी बिटिया बड़ी शर्मीली ही, शर्मीली चाहबे करी, ऐसा ना रहा कि जब नात बात आ जाए तो मूड़ उघारे उनके सामने जाए, ओकरे बाद इज्जत भाव ना करे, प्यार मोहब्बत से बोले बतुआए ना, घर में अपन हिल मिल के रहे। और हमें काव चाही, काम काज में तेज रहे, कुल चीज में फॉरवर्ड रहे, और पढ़ाई लिखाई रही के हमें चाहते के नाई बा, बस दिमाग बुद्धि से रहे, कबो केहू के मूड़ नीचा ना होए पावे, हम यह कुल चाहित है। और कूट कूट का संस्कार भरा रहे, कूट कूट के। हाँ, वो तो कुल हमरे बिटिया में कूट कूट के भरे है। बताओ बाबू, तुहें कैसन लाग बिटिया? हमें तो बहुत नीक लागी बिटिया, बहुत ठीक है। अब अपने ओर से बताओ। अब अम्मा हम का बताई, तू कहा थी हमें पसंद है, लेकिन हमें एक रत्ती नहीं पसंद है। एक तो मोट बाटी, एक तो पढ़े लिखे नाही, हम कैसे एकरे साथे जिंदगी काट पाई? अम्मा तू ही बताओ। अरे जीजा, मना कर देते हो, मना कर देते तो बहुत नीक रहत। तोहरे अस लवंडा हम जिंदगी में पहली बार देखी तो इतना सुंदर कि देखते लुभाई गयन। हमरे दीदी लायक बिल्कुल नहीं है, ये तो हमरे लायक है। हाँ, एकदम इनके जोड़ी हमार जोड़ी एकदम फिटम फट बैठी। अच्छा, जैसन तू चाहत है जीजा, तैसन हम कुल में हन, पढ़ी लिखे हन, सुंदर हन, खूबसूरत हन, चार लड़की में लड़की हन। हमसे कइलो बियाह जीजा, ये जीजा हमसे कइलो, मना कइ दे दीदी से, कइलो जीजा। हे भगवान, हमार फिटम फट जोड़ी कइ दिया इनसे, इन्हें हम बहुत पसंद हन, बहुत पसंद हमें लागल इन्हें। पढ़ाइया लिखाइया कइके चटबो का, हैं? गुना ढंगा तो बाटे बिटियावा का। अरे मोटाई तो का कबो पतीरे नाई होई, नीक बा, तंदुरुस्त बा, रोज रोज खटिया पे नाई परी रही है, कामे बूत करी है। हाँ, ऐठिन का नाई ले जाओ कि ऐठी रहे, पहले से जाए काम बूत करे तो और ऐठी जाए, और रोज बहाना बनाए बनाए परी रहे बिस्तरा पे, हमरे ई भा है, उ भा है, ई पीरा था, ई हुआ था, उ हुआ था। नीक है, तनी तंदुरुस्त है, नीक है। और हमें तो पसंद बाटे, और तुहू पसंद करो, जाने, नीक लागत ही बिटिया, अच्छी बा, गुणवान है, संस्कारी ही, काम करंतु ही। हम ऐसे चाहत रहा पतुआ, चुपाई मार के बैठा रहो, हम यहाँ में हाँ भर देत है, फिर हम आगे कुछ सुने नहीं चाहिए तो बताई देत है। ठीक बाटे अम्मा, जैसन आप सोचो। का बा सासू अम्मा, हम इन्हें नाई पसंद है का? अरे नाई हमारे बच्चा, कहत बाटे बेटवा कि तू हमें बहुत पसंद है, ओकरे ओर से भी हाँ है, हमरे ओर से हाँ है। बस शादी का तैयारी करो समधिन। अरे समधिन, तू का कहती हो? हमरे खुशी के मारे ठिकाना नाई बाटे रे दादा। अरे बापा रे दादा, रे दादा, इतना बड़े घरे हमरे बिटिया का बियाह हुआ था कि हम सोच नाई सकी था। और ऊपर से हमरे बिटिया का आप लोग पसंद कइलो, आपका बहुत बहुत आभारी, बहुत बहुत आभारी। अब यह जाना हो आप लोग हीरा का टुकड़ा लेके जाता हो हमरे घर से। हाँ, हाँ, हमें हीरा का फर्क है, यही नाते हम आपका बिटिया पसंद आई गई। अच्छा समधिन, इजाजत दियो। जब से वन्ने देखे हैं, तब से हमार चेहरवा तो एकदम निखरिन गा है। और तनी फेशियल कराइ लिया ना, और चमकि गएन हम। सही में अभी तक जनते रहन कि लगन लागला तो लड़की चमक जाली। आज हम पूरे अपने आँखी से देख लियन। बिहाने हमार बारात आई, और आज हमार चेहरा लक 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 करत है। हमरे तो बड़ा लाज लागत है, वहाँ हम जाब तो तनी हमरे डरव लागत है कि वह न जाने हमरे साथे का का करिहैं सुहाग राती के दिने। पड़ जात है हमार बहिन मटका गदहिया, नहीं तो हम का बताई का करतेन तोहरे साथे। लेकिन जौन तू मलगुग्गा मारत हू ना मने मन, मलगुग्गा कई दिन तू मरबो, मारो वहीं किनारे। वह सिर्फ हमार, वह हमार, तोहार नाई मटको गदहियो भैंसियो। सुहाग राती जौन सपना देखे लागू बैठे बैठे। तोहार हम सपना पूरा नाई होए देब मटको गदहियो। कब्बो तो जिंदगी में कौनो लड़का लाखिस नाई, तनको एने कहुआ, अब बढ़िया ही सुहाग रात के सपना देखे वाली। देखा वही सुहाग रात के सपना एक किनारे बैठा बैठ। भैंसे से पाला पड़ी, मतलब हीरो हो ना तो हीरोइन से पाला पड़े के चाही, जैसे कि हम। हमारी एक सहेली कहत रही कि घूंघट काढ़ के बैठ जाए सुहाग रात के दिने दूध लइके, और ओकरे बाद में जैसे अइहैं तैसे दूध साइड धइ के और उनका गोड़ छुई लिहू। और ओकरे अगवा का बताई दादा, बड़ा लाज लागत हमरे ई लागे से। नाय बतावे लायक है का का होई हमरे साथे रे दादा। केकर फोन आवत है, देखी यही बिचवा। हेलो, हाँ सासू अम्मा, गोड़ धरी था। खुश रहा बहिनी, खुश रहा। और हाल चाल ठीक है? हाँ बहिनी, सब ठीक है। ई बताओ, बिहान हमरे सब आवा जाई बारात लइके, त फेशियल वेशियल कराए हिउ ना? हाँ मम्मी जी, हम कुल कराए लिए फेशियल वेशियल। हमार चेहरा दुगना चमके लाग, पहले तो चमकते रहा और चमके लाग। हाँ, तो चमके चाहबे करी, चाटू मारे नाते बात आवत हिन। और एक ठो बात, ब्यूटी पार्लर वाली का बुलाइयो, अपने ना सजियो। ब्यूटी पार्लर वाली सजाए तो कुछ अलग ही बात रही। हमार नाते बात देखा है कि हाँ, हमार पतोहिया कैसन बाटी, कितनी सुंदर है। ठीक बा मम्मी जी, हम कह देई था अम्मा से कि ब्यूटी पार्लर वाली के राख लिए। ठीक है, और कौनो बात? नहीं, नहीं बेटा, और कौनो बात नहीं है। ठीक है, हम रखी तो है, बिहान तह से मिलब। ठीक है मम्मी जी, नमस्ते। खुश रहा बच्चा, खुशी रहो। अम्मा, आपन ख्याल रखियो, हम तो रहब नाई कि तोहार ख्याल रख लिया। ई से कह दी था अम्मा, काम कम लेकिन आपन ज्यादा ख्याल रखियो, बताई देई था। ए हमार बच्चा, तू आपन ख्याल रखियो, ठीक बाटे? ए समधिन, तू हमरा बिटिया का ख्याल रखियो। ए दमाद बाबू, हाथ जोड़ी, तो हमरा बिटिया के कौनो दुख तकलीफ ना दिहो बाबू, ना हमरे बहुत तकलीफ होई, हमार बिटिया दुख में रही ता। हम जानी तो तोरे से हमरे बिटिया के बहुत खुश रखबो। हाथ जोड़ी था आप सबसे, हमरे बिटिया से कौनो गलती हो जाई तो माफ कर दियो, आपन बिटिया समझ के। ठीक है, अब बियाह होइ गए, आप बिल्कुल निश्चिंत रहा जाए। तोहार बिटिया जैसे हमार बिटिया, अपने बिटिया से भी बढ़ के राखब अपने पतोह का हम। हाँ, ठीक है, बिल्कुल चिंता ना करो, टेंशन फ्री हो जाओ, टेंशन फ्री। ठीक है, हमारे समधिन यह कह दिया, करेजवा पर ठंडक मिल जाता है। अब देर ना लगाओ, हाली हाली विदाई करो, काहे कि बारात सब चला गया है, ये दुल्हनिया भर बाकी है जाए के। हाँ समधिन, बहुत लेट होइ गया है, अब भेजो बिटिया का। ए अम्मा, हम नाई जाब रे। अम्मा रे, हम ना भेज। जाए का कहिए से छछरा नहीं, भतारे यहाँ कहत हईन अम्मा रे ना भेज, कतना ड्रामा आवत है, गदहिया का। अरे उ तो ऊपर आके मना से कहत हईन कि अम्मा रे हम ना भेज, मने मने गुलगुला फूटत है, हमें पता है। हाँ, कैसे भतरासी रही हूँ, मर छकाई लियो हमार, हमरे लिए आए रही, और अपना बन के जात हईन। मटका गदहिया रानी बन के जाथिन, तोहार ज्यादा दिन ई रानीपना चले न दियब हम, हाँ, जाने लिहू। भले बहिन हो, जलन हमरे बहुत ज्यादा होइ गया है तोहरे लिए, ई जाने लिहू। आँखी में खुरकत ही हमरे आँखी में तू। जाओ हमार बच्चा, जाओ, अच्छे अच्छे रहियो, दो चार बात बर्दाश्त करियो, ठीक है? केहू उल्ट पलट का जवाब ना दियो, ध्यान रखियो। ऐसा हम जानी तो बच्ची, तू कब्बो यहाँ नहीं जवाब दियो, मैं अपने महतारी के तक सास ससुर के देबू। हम जानी तो हमार माने रखबू हमार बच्चा। जाओ, अच्छे से रहो हमार लाल, जाओ। चलो, चलो, गाड़ी में बैठो। हमार बच्चा चली गई हमरन के छोड़ के। ए, हमार पुतवा रे। मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। सही में जब से जीजू के देखे हन तब से एकदम हम उनके दीवानी होइ गए हन, दीवानी। अब न जिया जात है न मरा जात है, उनके बिना भी एक पल ना रहा जाता है। का करी, हम कुछ समझ में नहीं आवत है। आज तो दीदी गई ही, का करी, हमहू चली जाई का? हाँ, अपने हम जीजू का तोहसे छुअराए। अम्मा हो, तू का यहाँ खड़ी होई के रोवत हू? कहू दीदी वापस थोड़ी ना आए जइहैं। हाँ बच्चा, उ तो हम जानते हैं कि हमार पुतवा तो वापस अभी आए नाई, कम से कम 20-25 रोज तो नाई आए। हाँ, तो अब चिंता ना करो दीदी का, काहे कि दीदी का लगे हम जाइत बाटे दीदी का रक्षा कराए। ई का कहत है बहिनी, अबही तो गई ही बिटिया, अते काहे आज जात है दीदी के यहाँ? अच्छा, ई बताओ अम्मा, दीदी केतनी भोली भाली संतोखी, चाहे जो का कुछ कह दे, चाहे जो सुनिए, कुल चीज बर्दाश्त कर लेली, कुछ जान वाने नाई पौती, तनी गंवार बाटी, इतना बड़ा घर में गई ही, तब ओकरे आगे पीछे हुए चाही केहू का है। पहले नाई सोची अम्मा, नाई वही करम बैठ के गए होतन, तो अब हमरे दिमाग में आए कि दीदी का अकेला नाई छोड़े के चाही। हाँ, तो हम का कहित ना, हम जाइत बाटे दीदी के यहाँ, 2-4 रोज रहब, ओकरे ओने हम चली आई, फिर दीदी आराम से रही, तो दीदी के सधी जाई। हम रहब ना, थोड़ा समझावा बुझावा करब दीदी का। का कहती, हम चली जाई? नाई बच्ची, हम नाई कहब जाए का, उ बहिनी हमार कुछ संभाल ले आई। नाई तू समझती फिर, वह कहित है बकलवाल बाटी, अंगूठा टेक है, ओकरे कुछ आवत ना है, गधैया से भैंस यस पल गई हूँ सिर्फ, कुछ नहीं आवत है, संतोखी सब ली बउरैया। हम जा जरूरी है अम्मा, तू समझाओ, हम जाए जो हम जाइत है। ठीक है बहिनी, जब नाई मनबू तब जाओ, का कही। हाँ ठीक है, तो हम जाइत है। अरे बच्ची, तू तो दुल्हनिया का बहिनिया हो छोटकी, तू यहाँ का करत हो? अरे का बताई मम्मी जी, जानत हू हमार बहिन पढ़े लिखे नाई, होशियार नाई, समझदार नाई, तो हमरे लगे फोन लगाए के रोवे लागी कि बहिनी हम यहाँ अकेला हन, हमरे लगे चलिए, हमरे बड़ा डर लागत है। तो ही कुछ सोच के तो हम कही जा चली जाओ 2-4 रोज कती, अपन हिल मिल जाई सबसे, फिर तू चली आयो अपन रहिए। वही मारे हम चली आए अपने बहिनिया के नाते, ना हमारा जियरा नाई कहत रहा बिल्कुल आवे का। दुलहिन का डर लागत रहा तो हमसे काहे नाई कही? कौन जरूरी रहा अपने बहिनिया का ही लागे से बुलावे का? अच्छा खैर चलो कौनो बात नहीं, बुलाए ही चलो, डरे लागत होई नया नया घर में तो कौनो बात ही नहीं है, 2-4 रोज रहिए फिर चली जाइए, का करे खाए। का भई मम्मी जी, का सोच में पड़ गई? कुछ नहीं बच्चा, ये कही तो चलो बुलाए ही तो का भई, 2-4 रोज रहबू अपन चली जाई और का। हाँ तो मम्मी जी चलो हम दीदी के लगा छोड़ दिया। हाँ हाँ चलो बच्ची आओ, आओ छोड़ दी दीदी ला तोहरे। आहा, अब आई मजा। मैं तो पिया घर आई ओ राम जी, मैं तो पिया घर आई ओ राम जी। सही में तू बड़ी आज सुंदर लागत ही। ई आउटफिट तू पहिराए दिया ना, त और गजब लागे लागी हूँ। पहले सोचत रहन मोट हयू, नाई पढ़े लिखे हूँ, नाई तोसे बियाह करब, लेकिन आज तुम्हें देखे ना तो सही में एकदम का बताई कितनी तू सुंदर लागत हूँ। सही में जी, हमारे जियरा बहुत ठक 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 हुआ था। ई पहिरहन कपड़वा हमें जौन गिफ्टिया में दिया हो, कहूँ मम्मी जी देख लिहे त का हमरे बारे में सोचिहे कि इतनी संस्कारी पतुआ लेके आए रहन, आई देखो का पहिरे ही, हमार बड़ी बेइज्जती होई जी, बड़ी बेइज्जती। कुछ नाई हुए, दुनिया सुतही त बाटे, ए दुनिया सुत जाओ, सुबेरे निकाल के नहाई लिहू, कौन दिक्कत रही? अच्छा ठीक है, जब ऐसन बात है तब ठीक है, आप तो हम बात ही नाई काटब। सही में तो बढ़िया सुंदर लागत हूँ कपड़वा में। सोचे रहन कपड़ा होई नाई तुम्हें, लेकिन होई गए, एकदम फिट होई गए। लाओ एक ठो किस्सी दे दियो। किस्सी का होत है जी? ओहो, अरे किस्सी माने होता पप्पी, पप्पी, पप्पी तो जाने ली ना, एक ठो पप्पी दे दियो। अच्छा पप्पी होत है, हम नाई जान पाएन कि किस्सी माने का होत है। हम जानी पिस्सी का, तो पिस्सी, पिस्सी माने हमरे सब बाथरूम जाए था ना, वह हम समझ ली हन। अच्छा ठीक है, दुनिया कुछ ना समझो सोचो, बस खोई जाओ हमरे में, आंख बंद करो और लाओ। अरे हो जीजा, जीजा हो, ई का करत हमरा दीदी का सथवा? छोड़ो ओका, छोड़ो। अरे बाप रे बाप, बहुत हम अच्छे वक्त पे पहुंच गए। अरे बहिनी, ते का करे के आए हैं यहाँ? दीदी, हम तोहार रक्षा करे हैं, रक्षा। तू चिंता ना कराओ, हम तोहरे साथे कुछ गलत नाई हुए देब दीदी। हाँ, हम तोहरा बहुत प्यार करी था, तोहरे बारे में बहुत फिकर है। देखत हूँ जीजा तोहरे पर केस चढ़ाइन। ए जीजा, उतरा, उतरा, हमार दीदी पचक जइहें, उतरा। पचक जइहें? और का? इतना खवा खवा अपने दीदी के ख्याल रख रख के हमार दीदी इतना मेहनत से मोटान हईन। आ तू हमरा दीदी का ऊपर चढ़ा है, अने पचकावे कती। हम ई तहार मिशन कामयाब नाई हुए देब जीजा। छोड़ा हमारे दीदी का, छोड़ा। अरे बहिनी, तू नाई जान पाइबू मर्द मेहरानू में का हुआला। तू अइबे करे रही तो का करे के कमरवा में चली आयु, बाहर में रहती हूँ। काहे बाहरे रही? आज तोहार बियाह होइगा तो हमें पराया कइ दियो। हम तोहरे लगा ही सूतब। हाँ, आए हम तोहार हम रक्षा करे, तू इतनी भोली भाली सीधी सादी है। ही नाते हम कहें 2-4 रोज दीदी साथे रह लिया, फिर दीदी अपना अकेले रहिया, हम दीदी के अपने अकेला छोड़ब नाई। वैसे हम चली आए हैं दीदी, तू चिंता ना करो, हम तोहरे ख्याल रखे हैं, ख्याल। अरे दादा, ई का मुसीबत है? है जी, सुना, हम जाइत है बहरवा, बहुत रात होई का है, हम वहीं सोई जाइत है, और अपने बहिनी का तू अपने लगा सुताई लियो और उन्हें समझाई दियो, ठीक है? सुहागरतिया का? अब तू ही बताओ, कैसे का हो सकत है? कुछ नहीं, जब तोहार बहिन आई गई तो कुछ ना हो पाई। बहुत नीक आइडिया लगा है जीजा, जाओ, जाओ तू बाहर। केतना नीक लागत है चारों ओर हरियर हरियर, हवा खाए के मारे हम चला आएनी खेते के ओर, कहेन जाई बैठी। रात की नींद खराबे होइ गया, उनके बहिन आइन, हमार नींद खराब कइ दीन, हमार सुहाग रात खराब कइ दीन। बियाह करे ना करे हमार कोनो फायदा नाहीं निकरा। ये तो मना कहाला कि मार के भगाई देई, गुस्सा तो बहुत तेज लागन उनके बहिन के ऊपर। हैं, तो बियाहो भइन वखे के, मोटके मेहरारू तो मिलिन गए रही, चलो वो बर्दाश्त है, वो सुरे मन है, ठीक है लागत ही एक हिसाब से, लेकिन जौन काम रहा वो नाहीं हमार कुछ हो पावा, कुछ हमार अरमान नाहीं पूरा होइ पावा। अरे जीजा, तोहार कुल अरमान पूरा होई, जौन तब नाहीं भा तौन अब होई। यहाँ का करे के तू आई हू? अपन रहती अपने बहिन के लगे, बहिन के लगा रात सूती रही हू, तो जाओ जुनिया बहिन के लगा चद्दी रहो, का करे के यहाँ आई गई हू? हम तो सोचे रहन तू इतनी फैंसी हू, स्मार्ट हू, समझदार हू, लेकिन तू अंदर से इतनी बौरही हू कि हम तुम्हें काव बताई। एक ठू मर्द मेहरारू एक ठू कमरा में का करत हिन, ई तू जानत नाहीं हू, इतनी बड़ी होई गई हू। और रात तू हमें मारी भगाई दी हमरे सुहाग रात में की, ई बहुत अच्छा काम करे हू। अरे जीजा, तू हमें बौरही समझत हो, हम तुम्हें पागल लागित है? अरे हम हयन पागल, लेकिन तोहरे प्यार में। प्यार में? हाँ हमारे जीजा, प्यार में। इतना दिन होइगा हम तोहसे कह नाहीं पाएन कि हम तोहसे कितना प्यार करी थे। एक झलक में जब से देखेन तब से तोहार दीवानी बन, तोहरे बिना पगलान हन हम। वो तो तोहार मम्मी हमरे बड़की बहिन का पसंद कइनी, हम तो करबे नाहीं करी। लेकिन हम तोहसे बहुत प्यार करते, जब से तुम्हें देखेन तब से हम तोहरे पर मर मिट गए हैं जीजा। वही नाते हम तोहरे सुहाग राते दिने भागत भागत अपन घर दुआर छोड़ के चली आयन। हम दीदी के नाते ना, हम सिर्फ तोहरे नाते आयन जीजा, तोहरे नाते। हम तोहसे बहुत प्यार करी थे और तोहसे शादी भी करे चाहत रहे, लेकिन होए नाहीं पावा। लेकिन जौन तब नाहीं हो पावा तौन अब होई जीजा, हम तोहरे बिना रह नाहीं पाई। लेकिन ई का कहत हू, हमार तो शादी होई गवा है तोरे बहिन से, अब थोड़ी ना मुमकिन है कि तोहसे शादी कर पाइब। काहे नाहीं कर पाइबो? कुछ थोड़ी ना दीदी के साथ गलत करे हो, ई नाते हम चली आए हन, गलत हुए से रुआ के दिए हन। अब तू जौन गलत करबो तौन कुल हमरे साथे करे जीजा। ई बताओ, हम आपके पसंद है कि नाहीं पसंद है? अगर नाहीं पसंद है तो आज के आज चली जाबे या घर दुआर छोड़ के। बताओ जीजा। पसंद तो तू हमा वही दिनन से ही, लेकिन हम सोचेन के जाने भाई भी तोहार बियाह शादी ना करे के तोहार महतारी बाप सोचत हुए, तही नाते हम कहेन चलो मम्मी पसंद ही हुए तो वहीं से कई लिया था। अब हमें मालूम रहत कि तू हमरे बिना मरत जियत हयू, तो हम तुही से बियाह करतेन। तू तो बहुत सुंदर हयू एकदम, उनके आगे काव बताई, परी हू परी, तू पूरा हूर हयू नीचे से ऊपर तक, इतनी सुंदर, अरे तो जैसन चाहत रहेन वैसे हयू तू। तो बस, अब कुछ ना आगे कहो, हम इहे तोहरे मुँह से जीजा सुने चाहत हैं और इहे सुन लिहन। अब हम तोहार होई गए और तू हमार होई गयो। तो चलो जीजा चलो, आज हमरे सब कोर्ट मैरिज कर लिया जात है। और जीजा हम तुम्हें बहुत सुख दिया, बहुत। हमसे तू हमेशा कच्ची रहबो। हाँ, हम कुल चीज में तेज हन, पढ़े लिखे, गुण ढंग हर एक चीज में तेज हन जीजा। चलो। एक बार बियाह होइ जाई हमरे सबके, तोहार मम्मियो पापा अपनाइ लिहैं हमन के, और ओका मोटकी गदहिया के अपने घर से निकाल दिहैं। सही कहत है, एक बार कोर्ट मैरिज होइ जाई तो कुछ ना कह पाई। चलो, कहिए जे कोर्ट मैरिज, चलो। एतना देर होइ गया, अभी ये जी आई नाई, कहाँ रहि गइन? हमरे तो बड़ा चिंता हुअत है, कुछ समझी में नाई आवत। हमार बहिनियो नाई देखात है, घर भर में ही आई डालन, वो नाई देखात, ये ना नाई देखात है। आखिर ये दोनों जने गए कहाँ? जीजा साली, हमरे ये नहीं समझ में आवत है। अरे दुलहिन, का होइ गया? काहे खड़ी हो बच्चा? अरे मम्मी जी, अब का बताई तुहे, नहीं नहीं देखात हइन, आ नहीं हमार बहिनिया देखात हइन, कहाँ कहाँ दोनों जने चला गइन, हम समझी में नहीं आवत है। खानो पानी नहीं खाए हैं, इतना देर होइगा है, फिर कब अइहैं, कब खइहैं? मैं 2 बजे वाला है, सबके रे खाए पी ले के चाही, अब देखातो नहीं, हमरे बड़ा चिंता हुअत है मम्मी जी, कहाँ चला गइन, तुम्हें बताए के गइन? बहिनी, हमहू हियरी थे, हमहू नहीं पता है कि कहाँ गइन, कहाँ नहीं गइन। हमहू से नहीं कहूँ कोनो दोनों मिला बताइन ही। अच्छा ठीक है, तू चिंता ना करो दुलहिन, जाओ कमरा में अपने तनी आराम कर लियो, हम जाई थे देखी थे कहाँ गइन, गउँवे गड़िया में हुइहैं, कहूँ तो गए नहीं हुइहैं, जाई थे। ठीक है मम्मी जी। अरे बाबू, ये का हम देखी था? मम्मी जौन देखा थी तौन सच है, बस आपका आशीर्वाद चाही। अम्मा, हमार बात सुनते, हमार बात सुनते, घबरा ना। ई तू का कइलिया? घरे एक ठो मेहरारू बैठा है, हाँ, ओन्हीं के बहिन से जाके फिर से ते बियाह कइ लाए। अम्मा, होपलेस ना हो, हमार बात सुन। वो हमरे बिल्कुल पसंद के नाई रही, हमसे प्यार मोहब्बत भी नाई करत ही ना, हम ही करत रहे। और ये है ना उनके बहिन, देखो कुल चीज में हईन, सुंदर हईन, सुशील हईन, और ऊपर से संस्कारिक हईन, और फिर पढ़ी लिखी हईन, हमरे लायक ही अम्मा, हमार बात मान ले, हम नाई उनके साथे जिंदगी काट पाइब, हम हमरे लायक नाई रही, और हमरे लायक मिल गई ही, नहीं हुआ हमारी जीवन साथी, यही हमारी जीवन संगिनी ही, जिनसे हम कोर्ट मैरिज कई हन, अब मर्द तो कुछ नाई कर पाई, जाने, और उन्हें हम तलाक दे देब, और तलाक दिए के उनके साथ हम कुछ नाई किए हन, सुहागरात भी नाई मनाएन उनके साथे। वैसे वह हैं सेफ है सेफ, वह चली जइहैं अपने घरे दुआरे और हम इन्हीं साथे रहबे। अम्मा मान जा, हमार बतिया मान ले, अपने बेटवा खुशी चाहत है तो ई शादी तो स्वीकार कर ले अम्मा, स्वीकार। का बताई, हमें कुछ समझ में नाई आवत है। हमरे पतोहिया सुनी तब ओकरे ऊपर का बीती उहे जानी। हे भगवान, ई तू का देखावत है, कौन दिन देखावत है दादा? हम नाई जानत रहन। जब तुम्हें पहले ही बियाह करे के रहा तो बताई दिए के रहा ना, तहीं से बियाह हम कराई दिए होतन। कौन जरूरी रहा बेचारी के जिंदगी बर्बाद करे का? जुरु पूते नाई का, ऐसन जौन करे हो ना ओकरे साथे, बहुत गलत करे हो। ओकरे कितना ठेस लागी, तुम्हें का अंदाजा है? कुछ अंदाजा नाई है एक मेहरारू पर का बीती। एक मेहरारू एक मेहरारू के दर्द समझ सकती, लेकिन देखो बहिन होई के दुश्मन बन गई हमरे पतुआ का। जाओ, ऐसन बहिन भगवान केहू का ना दिए, केहू का। अम्मा जी, टूट सराप ना, ये हमार असली मेहरारू है, असली। उनके साथे हमार जिंदगी कटी, नहीं के साथे, और केहू के साथे हमार जिंदगी नाई कट जावत। काहे कि हम फैंसी हैं, तो हम फैंसी मेहरारू चाहत रहा। उ गवार घाटे अस आई ना, उनके साथे नाई जिंदगी काट पाई अम्मा, नाई काट पाई। ठीक है भैया, जैसन तुम्हारी इच्छा। ई का हम देखी था? ई कुल देखे से हम पहले मर काहे नहीं गए रे दादा? अरे दादा, रे दादा। अरे दुल्हन, तू यहाँ कैसे आई गई हो? अरे मम्मी, हम तुम्हें बहुत देर से गोहरत रहन, तो कहन दे कि का होई गन का, दोनों जने काहे नहीं अभी तक आइन? और मम्मियो गइन, वहीं रह गइन। जाई हम देखी मेरे परिवार का का होई गए। वही ना तो हम चिंता से भागी आइन मम्मी, हमें माफ करियो। लेकिन ई कुल देखे ना, हमार मर्दा हमरे बहिनी एक सतवा बियाह कई के चला आए दादा। हम कहाँ जाई मम्मी, हमार जिंदगी तो बर्बाद होई गए, बर्बाद होई गए। देखो, हम तोहरे साथे कुछ गलत नाई किए हैं, तो कैसन तोहार जिंदगी बर्बाद होई गए? अपन चली जाओ अपने नैहरे, का करे अपने अम्मा के साथे रहियो। हमार जीवन साथी मिल गई हमरे कैटेगरी का है, तो अब हम तोहरे साथे नाई रह पाइब। अम्मा से कहत रहन कि हमार बियाह ना कराओ, लेकिन मानी नाई रही। अब तोहार बहिन हइन फैंसी, स्मार्ट हइन, कुल में हइन, और इनसे प्यार करते हैं, हमसे प्यार करते हैं, तो हमरे बियाह कइ लिहन। हमें माफ कइ दियो, हो सकी तो हमसे अगर भूल चूक भय हुई, लेकिन हम तोहसे पहले ही से बियाह नाई करे चाहते हैं, हमें माफ करियो। अम्मा के नाते हम करे रहन बियाहवा, पूछ लियो चाहे अम्मा से। हाँ बहिनी, हमरे ही जबरई नहीं करे रहा बियाह, लेकिन हम नहीं जाने रहन कि एक सदिया हुए के बाद ही कुल हुई। हम तो सोचे रहन एक दूसरे से प्यार मोहब्बत हो जाए, मनिया जने दोनों मिले एकदम हो जाइए। नहीं जाने रहन कि कुल हो जाए बहिनी, हमें माफ कर दे, माफ कर दे। असली गुनाहगार तो हम ही हुई बहिनी, हम ही हुई। ठीक है मम्मी, आपके में कौनो गलती ना है, जब इन्हें हमारे साथे ना रहे खा तो कौनो बात ना, हम इनके जिंदगी से चली जावे। बाने बनिया बाजार नाई लागत है, तो ऐसे ही तो रिश्ता हुआ। केहू के साथे हम बंदिश से नाई रहब। चला जी, का खड़ा है, ड्रामा सुनत है? चला चल के सुहाग रात मनावा जाए, तू है आओ। हाँ, हाँ, चलो। भगवान ऐसन बहिन साथे दुश्मने का न दीहे। अबहीं तक हमरे सबके सुहाग रात हुए वाला रहा, तो कहत रही हमरे बहिन काहे न हम रक्षा करे, ये रक्षा करे आए रही भतारी गाड़ो नहीं का। ये हमार रक्षा करित कि हमारे जौन हमारे रहत उनको छीन ली। हमार मर्द हमसे प्यार करत रहा, चाहे माने चाहे ना माने, लेकिन हमरे सबके प्यार पे पानी छिड़क दीन आए के। बुझाई गे हमरन के प्यार। हम प्यार अपने मर्द से जिंदगी भर करब, भले हमसे उ करे चाहे ना करे, भले दूसरे खाई गए हुए, लेकिन हमार मर्द हमारी जिंदगी भर रही। हे भगवान, हमरे मर्दा के हमार बहिनिया छीन लीस, ऐसन बहिन भगवान केहू के ना दीहे। हमार दुश्मन बन गई, दुश्मन हमरे बहिन हमारे सौतन बन गए दादा। मर्दस त एकदम जीव भर गए है, संस्कारी के रोल निभावत निभावत, ड्रामा करत करत हमारे ही में एकदम जीव कचाई गए। कितना दिन होई गए हम अपने लवर से नाई बात करन, अपने असली बॉयफ्रेंडवा से, जिससे हमार चक्करवा चलत रहा। उ त जीजा पसंद आए गए रहे त जीजा से बियाह कइ लियन, उ त हमरे खुन्नस होई गए रहा कि हमरे दीदी के इतना कैसे सुंदर पति मिल गए हमरे होते हुए। तही नाते हम जलन हिसका के नाते हम उनसे बियाह करेन। उनसे अब हमार मन कचाई गए, जीव भरी गए। अब तो बतावा, अब हमें दूसर लवंडा चाही, हमार जैसे कि लवर, हमार आशिक, हमार मोहब्बत। लाओ फोन के लिए यही बलाए ली ना ते कनवा आए हन, यही तो रोज मिली ला छुप छुपाई के, एक एक आशिक के बलाई के। हाँ, यही मिलके चुम्मा चाटी लइके कुल कइ धई के यहीं से निकर जालिन, हम अपने घरे चली जाई था यहीं से। रोज तो आई ला यहीं, आजो ला बलाई। हेलो, हाँ, ये आई गन कुरिया पिछवा, आओ, आओ जल्दी से, आही मिला जाए। हाँ, हाँ, जतना भर चाही, जतना जीव चाही, ततना हमें चुम्मा ले लियो, चाट लियो हमें, हाँ, छू छिड़क लियो, आओ। हम तो सोचे रहन जौने में हमरे मर्दे का, जौने हमरे बहिन के खुशी है, तो अपन खुश रहा दोनों जने। लेकिन हम नाई जाने रहन कि एतना घिनौनी हमार बहिन बाटी, एतनी छिनरी ही, एतना कुल भतारे राखे ही दादा, एक भतारे पे नाई खुश हुअत ही। लेकिन अबहीं तक हम बहुत बर्दाश्त करत रहेन, अब बर्दाश्त नाई करब। ये हमार मर्द, हमार दुनिया, हमार संसार छीन लीन। इनका सच्चाई तो अब पूरी दुनिया के सामने लाही के पड़ी, खास करके अपने मर्दे के सामने। कम से कम इनका सच्चाई तो देख लिहैं, भले ना हमें अपनइहैं, भले हमें ना मनिहैं मोहइहैं, कौनो बात ना, हम इनके जिंदगी से भी चली जाइत है, हमें वो गम नाई बाटे, लेकिन कम से कम इनका सच्चाई तो जान जाए। हमार मर्दा दुख हम तो ना रहा है कि हमार मेहरारू हमसे केतना मोहाती। आखिर ये तो सोचत होई हमार मर्दा कि केतना हमार मेहरारू हमसे मोहाते। आई मेहररुआ, मेहररुआ छिनरी चारों ओर मर्द राखे ही, सबके बलाए बलाए कुल कुल करमवा करावती। हमरे बहिन हुए त का से घिन लागत है, का अपन शर्म लागत है बहिन कहत। का कौने हमरे महतारी के कोखी में बैठाई रही ऐसन बहिन दादा। सात दुश्मन के बहिन ऐसन ना दिहैं कि हमार घर बसते हमार घर उजाड़ दी से आई के। दुनिया में तू हमरे मर्द एका मिला रहा, ऊपर से 70 भतार जोन राखे तो ना लगाए। चली थे इन्हें बलाए के हम लइके आई थे, इनके सारा सच्चाई आज हम देखाई देई थे, देखाई देई थे। फिर हम ये घर द्वार छोड़ के हमेशा हमेशा के लिए चली जाब, चली जाब हमेशा के लिए। आखिर कौन कमी आया जौन तू हमें छोड़ के इनसे बियाह कैली हो? हाँ, हमहू तो राजा रहन, कोनो भिखारी तो रहन नहीं। तुम्हें अपन ऐसो आराम देतन, घुमौतन, टहरौतन, जौन कहती तौन करतन, धरतन, तोहार गुलाम बना रहतन। लेकिन तू अपने आई के जीजवे से बियाह कैली हो, ऐसन कौन आफत आई पड़ा रहा तोहरे ऊपर? हाँ? का करी रजऊ, ना करी बियाह तब कि तो अपने दीदी का हम खुआई दियाई। जीजा हमार ब्लैकमेल करत रहीन हमें कि तू इतनी सुंदर है, इतनी खूबसूरत है साली, तुहे जी अपने दीदी के बदले आवे के पड़ी, हमसे बियाह करे के पड़ी, ना तोहरे दीदी का हम आत्महत्या कर दिया बे। ब्लैकमेल करत रहीन हमें, हमरे दीदी कुछ हो जाता, ई नाते अपने दीदी के नाते हम उनसे बियाह कर लिया, ना उनसे बियाह हम करते हैं अपने जीजा से, कब ऐसन हो ही नहीं सकत रहा। हाँ, हमारे जीजा बहुत हरामी हैं। हमरे दीदी का तनका नाई मानत जानत रही, नाते हमें मजबूरन उनसे बियाह करे के पड़ा। हाँ, अपने दीदी के नाते, अपने दीदी के जिंदगी के नाते। जाओ दादा, तोहरे जीजा का ऐसन नाई करे के रहा। तोहरे दीदी के साथे जानो बहुत गलत भय, बहुत गलत। और ज्यादा तोहरे साथे रनिया गलत भय। हमसे दूर होई गई तू। अरे बाप, ये का हम देखी था? ये तो कहत रही कि हमसे प्यार करी था, हमरे बिना नाई रह पाई हैं। और ये दूसरे काशी का बलाई का, और ये चुम्मी चाटी करावत ही, अपन जिस्म छुआवत ही ओसे। और हमरे बारे में इतना गलत गलत बात ओसे कहत ही। ये हमें फंसाए रहे कि हम इन्हें फंसाए रहे? अब हम इनके दीदी का ब्लैकमेल करे रहन और इन्हें कहाँ हम बुलाए रहन? ये अपने तो आए रही स्वागत एक दिन हमरे, हमें हमरे मोटकी दुल्हनिया से अलग कर दिए रही और फिर हमसे हम पल जाए फुसलाए के बियाह कैली, कोर्ट मैरिज कैली और यहाँ आए के दूसरे आशिक के बुलाए बुलाए मिलत जुलत ही। आज ये इनके सच्चाई हुए, आप देख लियो, हमार जीव निश्चिंत होई गए। अब बहुत दिन से हम देखावे चाहत रहन, लेकिन हम देखाए नहीं पावत रहन, रंगे हाथ पकड़वाए नहीं पावत रहन, लेकिन आज देखवाए दिहन। अब हमार जीव निश्चिंत होई गए, अब हम यहाँ से इत्मीनान से जा सकिता है। आपन ख्याल रख्यो जी, मम्मी जी अपनो ख्याल रख्यो, इनसे सतर्क होई जाए आप लोग। हम भले नहीं सुंदर हन, मोट हन, भैंस हन, गदही हन, जौन भी आप लोग समझत हो, ठीक है, हम अपने में खुश हन। ओकरे बाद में हम बच्चलन तो नाई हन, छिनार तो नाई हन, हम ई कुलपन में नाई हन, भले मोट हन। हम बहुत संस्कारिक स्वाभाविक रहन, लेकिन आप लोग हमें पहचान नाई पाए, कौनो बात नाई है। ठीक है जी, आपके जिंदगी आपके मुबारक हो। अब हम चली थे घर से। मम्मी, हम हीरा के परख नाई कर पाए, हमसे बहुत बड़ी गलती होई गए। जे नीक रहा तेकर साथ में नाई लिहन, जे बेकार रहा तेकर साथ धई लिहन। ये देखत हो, दूसरे के मर्द से छुअत छिड़कावत हिन। एक ठो हमार पहिल की मेहररुआ रही, आज तक कबो केहू नजर उठाए के देखिस नाई हमरे अलावा। लेकिन ठीक है, कौनो बात नाई है, भगवान हमसे परीक्षा लियत हिन, कौन मुँह लगाई, कौन रुआकी, हम ये नाई समझ पाई था अम्मा। या कुल तोहरे हाथ में है, चाहे तो हमरे पतोहिया के रोक लियो, चाहे तो हमार पतोहिया चली जाई है हमेशा के लिए, जिंदगी भर के लिए। ये मॉडर्न पतोहिया रही, जौन 70 भतार राखी। जिंदगी तो हर तरह खराबे हो जाई एकरे साथे भैया, खराबे हो जाई। हमार पतोहिया इतनी नीक रही पहिल की, मारे तू बर्बाद कई दी ओकर जिंदगी। अब पता नहीं बेचारी रुकबो करी कि नाई रुकी। अम्मा, हम हार नाई मानब, हम जाए नाई देब अपने पहिलकी मेहररुआ का हमसे दूर। हमसे बहुत प्यार करत ही, हम जानित है। हम ओका ठुकराए दिहन, ओका धिक्कार दिहन, दूसरे शादी कर लेन, लेकिन आज तक, अभी तक हमरे नाम का संदूर अपने माथे पे लगावत ही। हमें विश्वास है कि हमें छोड़ के कहूँ नाहीं जाई। एक बार हम रोक लेब तो जरूर रुक जाई, हमें विश्वास है। भले ही मैं छोड़ के चली जाई, लेकिन हम ओका जरूर रोकब एक बार। नहीं, पछतावा रही जिंदगी भर कि हम एक बार रोके होतन तो काश रुक गए होती। ये तो पछतावा नाहीं होई हमें, जाइत है रोके। ए जी, सुनाओ। हाँ जी, बतावा जाए। आप चिंता ना करो, मम्मी ये कहत होइहैं ना कि कैसे बेचारी पैदल जाई गउँवा से सड़किया तक, सधनवा वहीं से मिलत है। चिंता ना करो, हम पैदल चली जाबे, हमें छोड़े छोड़ावे के बिल्कुल जरूरत ना है। हम इंडिपेंडेंट होइ गए हन। हाँ, थोड़ा थोड़ा अंग्रेजी सीख लिए हन, पढ़े लिखे भी थोड़े थोड़े आइ गा है, प्रयास करत रहन, तो अब हम कुल जानकारी होइ गा हमरे हर चीज के, तो हमें जरूरत ना है, हम हर जगह ही जा सकित है। आप लोग बिल्कुल चिंता ना करो, हम चली जाब। की चीज हमें मिल सकत है आपसे? आप कहो तो हम आपन जान दे देई। का चाही, बतावा जाए आपका? बस ज्यादा कुछ नहीं, माफी चाहिए हमें तोसे, माफी। हमें माफ कर दियो, हमरे जिंदगी से कहूँ ना जा, कहूँ ना जाओ, हमें माफ कर दियो। हम बहकाए में आइ गए रहन, बहुत बहुत बुरी तरीके से फंस गए हैं ना, हमें माफ कर दियो। हम तोहरे बहन से छुटकारा पा जाइत है और हम तुम्हें अपनावे चाहित है। वो हमरे लायक ना आइन, हम गलतफहमी में रहन कि वो हमरे लायक ही ना, आज उनका हम लायक ना लायक कुल देख लिहन, जान गएन कितना हमसे प्यार करत हिन, कितना मोहब्बत। सच्चा प्यार तो तू हमसे करत ही, जो आज तक हम जान नाहीं पाए रहन। हमें माफ कर दियो, हमें अपनाए लियो, अपनाए लियो हमें। जानित है हम माफी के लायक नाही, फिर भी हम माफी मांगित है तोसे। आप चाहो तो हमें धिक्कार सकत हो, हमें मार सकत हो, गरियाए सकत हो, हमें कुछ भी कुकर्म कर सकत हो मेरे साथे, लेकिन प्लीज हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ हमें छोड़ के। हमरे महतारी बाप के छोड़ के ना जाओ, हमरे सब तोहरे बिना रह नाहीं पावा जाए। हम जान गए हन, असली असली तू ही हमार पत्नी हो, जौन ये हमार घर दुआर संसार, हमरे महतारी बाप के संभाल सकत हो, तू ही हो, और केउ नाहीं हुए। ए जी सुनो, आप हमरे गोड़े गिर के हमें पाप का भागीदारी ना बनाओ। हम पाप ना लादे चाहित अपने शरीर पे। मर्द पति परमेश्वर हुअत है और परमेश्वर के चरणों में नाई, पलकों पे रखे के चाही। आप उठो, उठो आप, हम आपके गोड़े गिरब, आप नाई उठो। के कहा थे कि तुम्हें माफी नाई मिली? हम वही दिने तुम्हें माफ कर दिए रहन। प्यार में सब कुछ पाने नाई होत है, प्यार में सब कुछ खोना भी प्यार होत है। हम तुम्हें खोए के भी तुम्हें हम पाए लिए रहन वही दिने, काहे कि तू हमरे दिल में है, दिमाग में हो, धड़कन में हो, रूह रूह में बसत हो, हमरे मांग में है। आप हमसे दूर कबो गए ही नाई रहे हो। आप हमार पति नाई, हमार परमेश्वर हो, परमेश्वर। हम आपके पूजा करीत है, जिंदगी भर करब। I love you ji, I love you. I love you too, I love you too. बाबू रे, इनके साथे का करे के, सत्तर भतरा रखना के? उन्हें तो ऐसा ना धक्का मार के अपने घर से निकालब ना, कि वस्तु के कुकुर बिलार न खदियरे होई।